दुई रकम के बतिया अम्मा हमसे तो किहा ना करो। मसलवा तू पीसत हयू? नाही, जिज्जी पीसत हईन। तब तू का खड़ी होइके ओकर यहाँ रखवाली करत हयू? जा, जाए के पनिया पिए के दे हमरे बिटिया दमाद के। जा रे बिट्टी, दमाद के लियाए के जा, हथवा मुँहा धोए ले। तनी पूछो अपने माई से, पनिया पिए के लिए का लइके आए हईन? रसगुल्ला लाए हईन ना गुलाब जामुन लाए हईन? रसगुल्ला गुलाब जामुन खाए के लिए मुँहा बाए है, तू का लइके आए है? एक पौआ बतासा लइके आए हई। तब चलो उहै निकार के तुहैं दे देई, खाए के पनिया पी लियो। अरे तोहरे कारण मोर नैहर गए छूट दहिजरऊ के पूत, तोहरे कारण मोर नैहर गए छूट दहिजरऊ के पूत। तब तो कहा मोरे महला दू महला, तब तो कहा मोरे महला दू महला, महला दू महला हो महला दू महला। तोहरे ना बाटे मड़इयो के सुख दहिजरऊ के पूत, तोहरे कारण मोर नैहर गए छूट दहिजरऊ के पूत। अरे कहाँ रह गयो ए हमार स्वामी जी, आवो जल्दी। का बुढ़वन की नाई टुकुर टुकुर चलत हयो? अपना तो खाली हाथ चलत हयू, आ हमरे मुड़वा पे लाद दिए हयू एतना बड़का बोझा। लेव ई बेगिया पकड़ो और लाद के यहाँ से लइके चलो अपने नैहरवा तक, तब न तोहरे समझ में आई। जब बेगिया हमही के ढोवे के रहा है, तो बेकारे न तुहे अपने सथवा लइके आए हई। अकेले नैहरवा हम ना चली जाइत। तनी एक बतिया ई बताओ, जब देखो तब काहे कूद कूद के अपने नैहरवे पहुँची रहत हियो? ना केहू के बियाह, ना शादी, ना अड्डे, ना बड्डे, ना बरही, ना तेरही, तबो तू हरदम कूद कूद के नैहरवा पहुँची रहत हियो। नैहरवा जाए के लिए बियाह, शादी, अड्डे, बड्डे, बरही, तेरही जरूरी है? बहिन बिटिया ऐसे अपने नैहरे नाहीं जा सकतीन? अरे काहे नाहीं जातीन? जैसे तू हरदम नैहरवा कूद कूद के पहुँची रहत हियो, वैसन केहू नाहीं जात है। तू सबके घरा देखे जात है कि के अपने नैहरे जात बा, के अपने नैहरे नाहीं जात बा। जब तक हमार माई जियत रही, तब तक ऐसे कूद कूद के अपने नैहरवा जाइब। तू बोले वाला के होत हो? तब रह गए हो तू अपने माई के लगा। बेकारे के ना तोहार माई हमरे संगा बियाहवा कराई दिहिन। तोहार का मन बा हमसे रहिया में झगड़वा करे के? अगर झगड़वा करे के मन होए तो बताए देव, पहिले तूसे झगड़वे कइ लेई। नाही, तूसे झगड़वा कइके हम सकिब? तब अपने मुँहा में ताला लगाए के चबिया दे देव हम्मे, और चुप मार के मुड़वा पे बेगिया लइके चलो हमरे नैहरे। बाप माई बियाह कराए दिहिन, नैहर से नाता तूड़ लेई, तब तो ससुररिया में बैठ के तोहरे माई के खाली सेवा किहा करी, नैहरे वैहरे ना जाई। केतना दिन तू रहबे करत हू अपने ससुररिया में? 10 दिन रहबू ससुररिया में, तो 20 दिन रहबू नैहरवा में, जबकि नैहरवा में केहू तोहार उतना मान जान करबे नाहीं करतीन, तबो पहुँची रहत हू हरदम। चाहे हमार मान जान केहू करे या ना करे, माई तो हमार मान जान करे के लिए बैठिए बा। नैहरवा जाइत है अपने माई के मारे, भौजइयन के मारे थोरो न जाइत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, लेकिन अपने भौजइयन से कह दिहू तनी अपने मुँह में ताला लगाए के रखिहें। तू दहिजरू के नाती पहिले अपने मुँह में तलवा लगाए के रखेव, हमरे भौजइयन के कहेव बाद में। जब तोहार हमरे भौजइयन से पटबे नाय करता है, तो उनसे बतिये ना किहा करो। जैसे हम अपने माई के मुँहा देख के जाइत है नैहरवा, वैसे तू अपने सास के मुँहा देख के जावा करो अपने ससुररिया। सरहज के देख के चिपक जइबो, चला है बतिया। ससुररिया तो अपने चलत है, कुछ मिठाई उठाई लिहे है, न खाली हथवा झुलावत चलत है? बाय ना यही बेगिया में। का लिहे है? बतासा लिहे है, अउ उहो एक पौआ। दहिजरू के नाती ससुररिया चलत है बतासा लइके, बहिनिया किहाँ जात है काजू कतली पेड़ा बर्फी लइके, अउ हमरे नैहरवा चलत है एक पौआ बतासा लइके। तू महीना में चर चर दाई नैहरवा पहुँची रहबू, मनई ओतना कहाँ पाई काजू कतली पेड़ा बर्फी लइके? अरे बतासो तो मिठवा है, कौनो जरूरी है कि जय दाई तू अपने नैहरवा जइबू, ओतना दाई 5 किलो मिठाइये लइके जइबू? हर दाई तो काजू कतली पेड़ा बर्फी लइके जइबे करत हिउ, अब की तनी बतासोए से कमवा चलाए लेव। तू रहा दे हमरे नैहरवा जाए के, हम अकेलवे चली जाइब। बिटियवा के हमरे फोन आए रहा, कहत रही माई हम नैहरवा आवत हई। आवे के बाय तो आवे, का एहमे पूछे के बाय? ई घरा दुअरवा केकर है? हमरे बिटियवे के ना है। यहीं के ओकर जनम, यहीं खेलिस कूदिस, यहीं के ओकर लिखाई पढ़ाई, यहीं से ओकर बियाह शादी भय। आज बियाह शादी कइके ससुरे काव चली गए, का नैहरे से ओकर नाता टूट जाई? अरे बिटिया है यहाँ के, जब ओकर मन कहे तब बैग उठा के चली आवे। तो का एहमे पूछे आछे के बाय? बिटियवा के आवे से बहिनी, हमार मना खुशी से गदगद होइ जात है। इहे कुल देख के हमार पतोहिया जरत हिन। अरे जेकरे बिटिया रही उहे न बिटिया के हाल जानी। ये लोग का जाने बिटिया के हाल? नाही, हम लोग केहू के बिटिया थोरो न हई, जौन बिटिया के हाल नाई जनते। बिटियवा अबहिन आए नाही, बूढ़ा के बोलिया अगवे से बदल गए। चल रे छोटकी चल, घरा दुअरवा सजाए दे, सुपवा लोढ़वा लइके आव जल्दी से। बूढ़ा के बिटियवा आवत हइन, परछे के ना पड़ी दुअरिया पे। जिज्जी तू सुपवा लोढ़वा से परछो, हम जाई गउँवा में सबके नेवता बाँटी आई कि हमार ननदिया आवत बा, आके सबके हमरे घरा खात जाओ। 100-50 मनई के खनवा बनवाए दिहू, अइहें सबके नेवता खाए, तोहरे बिटियवा के आवे के खुशी में। चार मनई के खाना तो बनतै नाहीं तोहरे लोग से, चली हउ 100-50 मनई के खाना बनवाए। के कहत बा 100-50 मनई खनवा हम लोग बनाइब? तब के बनाई? नेवतवा बाँटे जात है वैसे ही। तू बनइबू अउर के बनाई? बिटिया तोहार है, बोलाए हउ तू ओन्हे। अउर 100-50 मनई के खनवा बनाइब हम लोग? बिटियवा आवत बा बूढ़ा के, त बिना कहे कुल समनवा लाए के जुगाड़ कइ देत हइन। लेकिन यही दरी पे अब्बे केहू हमरे नैहरवा से आई जाए, त कउनो समनवा जुगाड़ रहिबे नाहीं करी। अउर नाहीं तो का, तब तो बूढ़ा कुल पैसवा जर जाई, आग लग जात है उनके कुल पैसवा में। अउर बिटियवा के दाईं ठीक निकरि आवत है, पता नाहीं कहाँ लुकवाए चोरवाए के पैसवा रखे रहथिन, बिटियवा के दाईं ठीक निकरि आवत है। खड़ी होइके तोहरे लोग यहाँ बकवास करत जइबू, न कउनो कमो होई। जाए के मसाला वसाला पीस के रखो, हम बजरिया कइके आवत हई। हम मसाला वसाला पीसे वाली नाय हई, हमहू मसाला वसाला पीसे वाली नाय हई। तोहार बिटिया आवत हईन, कह देउ मसाला वसाला पीस के खनवा बनइहें। जब कुल कमवा हमरे बिटियवे के करे के बा, त तोहरे लोग का करबू? खाली बैठे बैठे लिलबू? जेतना कहा करी ओतने किहा करो। हम तोहरे लोग के सास हई, तू हमार सास नाय हऊ। बजरिया कइके हम आवत हई, तब तक मसलवा वसलवा पीस के रखो। मसाला पीस के रखिब, गए हईन बजरिया करे, पता नाहीं काव लइके अइहें। जिज्जी हम तो कहत हई मसलवा में ढेर के मिर्चा पीस देव, बूढ़ा के बिटियवा खइहें तो ऊपरा से लइके निचवा तक लागी भभाए। जा लइके आओ मिर्चवा जल्दी से, हम सिलिया लोढ़वा धोए के रखत हई। अरे ए छोटकी, छोटकी, अरे लइके आओ रे पियाज मिर्चवा, मसलवा पीसे के लिए हम बैठी हई, जल्दी लइके आओ पियाज मिर्चवा। मिर्चवा लइके ना आए जिज्जी, मिर्चवा बटबे ना किहा, मिर्चवा बटबे ना किहा। अरे काव हम पीसी मसलवा में? कहत रहे ना ढेर के मिर्चवा मसलवा में पीसे के। का बताई जिज्जी, भगिए हमरे लोग के खराब बा। तब काव कहत रहे कि ढेर के मिर्चवा पीस देव जिज्जी, ननदिया खाई त ऊपरा से लइके निचवा तक भभाए लागी। कहे तो रहे जिज्जी, लेकिन पता नाय न रहा कि मिर्चवा नाय बाय। जाए देव, दूसर कउनो दिमाग लगावे क होई। ननदिया तो हमार जीव उबियाए के धई दिहे बाय, तहू मारे है हमार जीव उबियाए के धई दिहे है। भौजी हम आइ गए। आइ गए बहिनी, नंदोइयो आहिन का तोहरे सथवा? हाँ भौजी, तोहार नंदोइयो आहिन हमरे सथवा। बहिनी, तू तो महीना में चर चर दाईं नैहरवा पहुँची रहत हिउ, उ तो बतिया समझ में आवत है, लेकिन नंदोई का करे पहुँचा रहथिन महीना में चर चर दाईं? का करी भौजी, हम नैहरवा चली आइब त तोहरे नंदोई के बनाई खियाई के? एही से जहाँ जाइत है अपने सथवा वनहू के लियाए के जाइत है। बहुत अच्छा करत हिउ बहिनी, बहुत अच्छा करत हिउ, ऐसे ही करही के चाही। जहाँ जाओ अपना तो जइबे करो, साथ में एक ठो पुछंटियो लइके जाओ। कहे रहे ना तुमसे, अपने भौजइयन से कह दियू, मुँहा में तलवा लगाए के रखे रहिए। दहिजरू के नाती तू अपने मुँहा में तलवा लगाए के रखो, तब दूसरे कहे हो। भौजी माई कहाँ गए? कहीं देखात नाय बाय। बहिनी तोहार माई गए हईन बाजार करे। जैसे सुनिन उनके बिटियवा आवत बा, तुरंते झोला उठाइन और चल दिहिन। पता नाहीं बजरिया से काव लइके अइहें। अच्छा, तबे तो मसलवा बैठ के पिसते है उ। लागत बा माई कुछ बढ़िया खनवा बनवाई। कटहर बनवइहें, खइबू? अच्छा, तो हमार बिटिया दमाद आइ गइन। ई ले पतोहिया पकड़, एहमे बा 2 किलो देसी मुर्गा। मसाला वसाला पीस के तनी एका चटकार के बनाए। बताइउ ना अम्मा कि तोहरे बिटिया के साथे तोहार दमदो आवत हइन। अपना तो अइबे किहिन, साथ में एक जनी के अउर लियाए के आइन। बकवास आपन बंद करो, हमरे बिटिया दमाद के पनिया पिए के दिहिउ कि नाही? अबहिन नाही, अउते भरे में पियास गइन। तब जा, जाए के पनिया पिए के दे हमरे बिटिया दमाद के। का करत रहे इतनी देर से? तू ही ना कहे रहिउ, जात है हम बजरिया करे, मसलवा पीस के रखे रहिउ। दुई रकम के बतिया अम्मा हमसे तो किहा ना करो। मसलवा तू पीसत हयू? नाही, जिज्जी पीसत हईन। तब तू का खड़ी होइके ओकर यहाँ रखवाली करत हयू? जा, जाए के पनिया पिए के दे हमरे बिटिया दमाद के। जा रे बिट्टी, दमाद के लियाए के जा, हथवा मुँहा धोए ले। तनी पूछो अपने माई से, पनिया पिए के लिए काव लइके आए हईन? रसगुल्ला लाए हईन न गुलाब जामुन लाए हईन? रसगुल्ला गुलाब जामुन खाए के लिए मुँहा बाए है, तू काव लइके आए है? एक पौआ बतासा लइके आए हई। तब चलो उहै निकार के तुहैं दे देई, खाए के पनिया पी लियो। बताओ, ई कौन आदत है? आए के महीना में चर चर दाईं नैहरवा में पहुँची रहथिन। अपना तो अइबे किहिन, साथ में अपने भतरो के लेके चली आइन। बाप रे बाप, हम अपने नैहरवा अपने बहिनिया के बियाहवा में गए रहे हैं। एहर हमरे बहिनिया के विदाई होत बा, ओहर बूढ़ा के बेटवा पहुँच गइन हमार विदाई करावे। अब अपने बिटिया के महीना में चर चर नाई बोलाए रहथिन बूढ़ा, जबकि ना केहू के बियाह शादी है, ना अड्डे बड्डे है, ना केहू के बरही तेरही है, तबो आए के महीना में चर चर नाई पहुँची रहथिन। कैसे एका भगाई यहाँ से, कुछ समझिए में ना आवत बा। सोचे रहे मसलवा में ढेर के मिर्चा पिसवाए देब, खइहें ऊपरा से लेके निचवा तक भभाए लागी, तो अपने घरा में मिर्चवे नाही बा। ननदिया के भगावे के लिए लागत बा कौनो दूसर उपाय लगावे के पड़ी हमें। चल के जिज्जी से कही, वही कौनो आपन दिमकवा लगइहें। ई कुल में उनके दिमकवा ढेर चलत है। जिज्जी आपन दिमकवा लगइहें तबे ननदिया यहाँ से भागी। मारे बा अत्त कइके धइ दिहे बा हमार ननदिया। अच्छा, बूढ़ा के दमाद खाए पी के मजे से यहाँ सोवा हईन। अब देखो हम काव करी थे। अरे ये छोटकी! काव कहत हउ जिज्जी? अरे तनी धीरे बोल, बूढ़ा के दमाद खाए पी के सोवत हईन। मोबाइलिया हम तोका देत हई, जाए कहीं चोरवाए आओ। जिज्जी, मोबाइलिया चोराए के का करबू? ननदिया के भगावे के कहत हई, तू मोबाइलिया चोरावे लागिउ। अरे मोबाइलिया का करे के चोरावत हई, तै अबहीं जनते नाही। जेतना तोका करे के कहत हई, ओतने कर। अरे ए नंदोई, उहाँ तोहार माई सीढ़िया पर से बिछलाए के गिर गईन, अउर तू यहाँ आराम से खटिया बिछाए के सोवा हयो। हाँ? के कहिस तुहसे ई बतिया कि हमार माई सीढ़िया पर से बिछलाए के गिर गए? पता नाही नंदोई, कौनो मेहरारू फोनवा कइके बताइस ई बतिया। तोहरे लगा कब से फोनवा लगावत रही, तू आपन फोनवा बंद कइके रखे हयो। पता नाही कैसे हमार नंबरवा जानत रही, यही से हमरे मोबाइलिया में फोनवा कइके ई बतिया बताइन है। हम्मे तो लागत बा तोहरे पटीदारे में के कौनो मेहरारू हुइहें, जौन फोनवा कइके हम्मे बताइन है। का होइ गए रे पतोहिया, कैसे तोर माई सीढ़िया पर से बिछलाए के गिर गए? अरे बूढ़ा, हमार माई नाई सीढ़िया पर से बिछलाए के गिरिन है, तोहरे बिटिया के सास सीढ़िया पर से बिछलाए गिर गइन है। कनवा से तोहरे ठीक से सुनइबो नाई करत है, कही थे का तो सुनत ही का। लेकिन वही दरी पे तोहार बिटिया आए के तोहरे कनवा में भुन्ने से कुछ कहि देइहें तो ठीक सुन लेबू। हे भगवान, ई का होइ गए हमरे सास के? बहिनी, हे भगवान, हे भगवान किहू बाद में, पहिले जाए के अपने सास के देखो। भौजी हमार बतिया सहिए कहत बा, इहाँ रहे से कमवा नाई चली। आपन कपड़ा लत्ता पैक करो, अब भागो यही लागे अपने घरे। तनी फोनवा लगाए के एक दाई पूछ लेइत, देखी कौन मेहरारू फोनवा किहे रही। कहाँ गए हमार मोबाइलिया? यही कहीं तो हम रखे रहे हैं। पहिले भागो अपने घरे, मोबाइलिया हेरे बाद में। यही कहीं होई तोहार मोबाइलिया, हेर के हम तुहें दे देब। बतिया तो तू सहिए कहत हयू। तब चलो बहिनी, आपन कपड़ा लत्ता तुहू पैक कइ लेव। का करे के? ससुररिया जइबू नाय का? तोहार सास सीढ़िया पर से गिर गइन है। तोहार नंदोई तो गए हैं अपने माई के देखे। का करे के हम जाई? का कौनो हमार माई सीढ़िया पर से गिरी बाय? जेकर माई सीढ़िया पर से गिरी बाय, उ तो जाते हैं। हमार माई तो हमरे लगे बाय, का करे हम जाई देखे? ले, प्लान तो हमार कुल चौपट होई गए। सोचे रहे झूठ बोल के ननदिया के यहाँ से भगाइब, जेका भागे के चाही उ तो रह गइन यहीं पे। अरे ये नंदोई, अपने साथे हमरे ननदियो के लियाए जाते हो, का करे उन्हें यहाँ छोड़ जात हो?